का जानी कहाँ गए वो। का भा रे? का भा? मर गई। मर गए ते, मर गए ते, हाँ? दादी नमस्ते। खुश रहो, बैठा। का हाल है? हाल जान ला बहुत खराब ही है। का भा? मारे हैं हमको। के? बाबू हमरे। बाबू तोहार बहुत मारता, काहे के मारे हैं? अरे अन्नवादी करे रहे। कौन अन्नवादी के रहे? अरे अन्नवादी का, एक जने और भैंस एक जने के रतिया में खोल दीन, भाग गए। हेरत रहन ना पाएन, बता दी एक वाली हमरे ससुराल। तू तो बेटा, कह के गोली छोड़े के चाही। जान ला घेर्राए हैं हमका बहुत, कर दिया है पी पी। अच्छा ठीक है, अब आए हैं तो जाया जी। हम उनका यहीं है तो बताओ थी। हाँ। अरे वैसे गाल डपट दे के घेरा घेरा मारे हैं। मम्मी तो है ना बोली कुछ, काहे के इतना मारा था? नहीं, का बोली हूँ? हाँ। बहुत बिगड़ रहे हैं। अरे ये सुमर कर भा, हाँ। हरदम मारत रहत है। तो तू ज्यादा जिन कर, हरदम मारत रहा तो तुम मारे रही रहा, ई पढ़े, ई खाए, ई रहे। हाँ, हम बता दीन, हम कहे बाबू को ना। भले बता। हाँ। खाए हुए यहाँ कि नहीं? नाही नानी, मारे हैं इतना पेट हमार हुई तनके भर के, इतना बोले न, इतना जान ल, का बताई। अच्छा, मामा तोहर खात हाँ गोहराई। हाँ, बुलावा। ए भैया या। हाँ। भैया हो। नानी ये जान ला बहुत मारता है साहब, महीना भर में एक आध दो दिन छोड़ के नहीं, रोजे हमका मारत है। ई बहुत गलत काम करत है। कस हो? नमस्ते मामा। नमस्ते, जय राम। और भले यहाँ? अरे, का ई गड़बड़ लागत है हो? अरे, कट गया, टूट रहा है। अरे यार, कैसे कट गए? का करत रहे? कतो गिर पड़े है का? नहीं, मारे बाबू। हैं? बाबू मारे। कथा भी नहीं? अरे, भाई से गिन गलत दिन खोल दिन भाग। अरे, तो तू ही तो बनवादी करबे यार, केहू भैंस खोल देबे। ई सब कौन बात है? काहे मेरे उनके भैंसी खोले कुछ कहे रहन का? कहे का रहन है? एक जने और रहन कहन आवा खोल लीजिए, फिर ना कुछ देर तो हाँ यार, मतलब तो हाँ यार, भाई गए ना आए अभी। मेरा तो रहन अबे तक बहुत मारे। बहुत घर वाले। हम तो कही तू सुधर के हो गया, लेकिन अबे वैसे है। अरे हम कहे वहीं कतो जाए थोड़ी, वहीं रहे आज भी रात। चला ठीक है, जाए दे, आया तब नहीं रहा, खाए हुए ना हो गए। मारे, हाँ। हम जाओ ना घरे। अरे तो जिन जा, तू रहा ही, हम वो खाए के आराम करे लागे, हमरे सर्दी भय है। जब देखा तब मारत रहा तुम। जा, अच्छा जा, तोर मामी बाटी खा जा, जा। का कहे माई? आज भाई एकर जैसे नन्हैया में अन्नवादी रहा है, वैसे अबे उतने भाई बदमाश। बात है ये, एक लड़के बदमाश हो गए क्या रखनी, लेकिन चोट फोट लगी तो दवाई वाली आ जा रखनी। अरे उ तो ला दे, बतावा दूसरे क्यों कही भैंस खोल दे तू, भैंस खोल दे ने बहुत कम ना है ना। बुद्धि हो तो का, ऐसे चाही, जिनके कुल बच्चों की बढ़िया जीवन में काम कर देवे, और हम भी। अरे भाई, 50,000 का भैंस खोल दे ने। और का? अब उनका का कहा थी, जीजक सब आए कि जो उनके जेक लाग होंगे, तो का करे हुए? ओकरे मन में होई कि हाँ, बाबू। नाही, हम कुछ न कहब, हम कुछ दिन कहा आएगा, खाई थी। जात ही देखे कुछ। जा। हाँ। अनुवादी के हवे गाया, आज के अनुवादी या नान के रहा, कबे के अनुवादी करता रहा। मामी, ए मामी, मामी, सोई गई का? नमस्ते मामी। नमस्ते। और? दोपहरिया में सोवत है। तो का करी, खाए तो उहाई गया, कैसे दोपहरिया में आई गया? का करी? का बा? मूड खराब है। दीदी हर भले यहाँ से? सब भले यहाँ, हम भले ना है दीदी। का बा? मारे यहाँ हमका बाबू। काहे बिना? ज्यादा सबसे ये पूछा तू का भा है? तो काहे के मारेन, कुछ बात हो तब मारेन कि ऐसे ही मारेन है? अरे, वो दिने गाँव में हमारे यहाँ ना, हाँ, हाँ। घर दुइ घर डाँके हुआ। हाँ, हाँ। उनके एक ठी भैंस रही, निचकान रही, खोल दी। हाँ, तो भैंस, निचकान भैंस तू खोल दे, बतावा। तो हेरत रहे, हम सब सोचे अब वहीं हेरी है आधा आधा घंटा, अबे तक हेरत रहे ना पाए। दो तीन गाँव है, तो बहुत मारेन बाबू, उनहु सब खूब बिगड़े। अच्छा, जीजे उहे मतलब गुस्सा के मारेन तोको। हाँ, हेराए हैं। चल अच्छा, तेल ओल लगा दी। हाँ, लाग तो है बहुत, चला खाए जा खाना, ओकर बाद तेल लगा दी, आराम करा। आवा। भाई। भाई। खाता है। और हम तनी जाते हैं, बुलाए हैं कि नहीं? जा। हैं? जा। ज्यादा बेर न लागे। हाँ, बेटवा, कसम ढेर बेर ये रहे, कभी एक दिन भाग के आए, बस हमारे के पड़ी। नहीं हूँ अनुमादी करे। आधा घंटा में हम आवत है। जा। माई, हम ये प्रताप वाली साइकिल ये ले जाते हैं। ले जा। हाँ, तो वहाँ यही। हाँ, ले जा। नानी, भाई। साइकिलिया के लइ गया? तो अरे, हमसे बड़ा चोर हाँ देखत यहीं बैठी है, तब ना देख पाऊ। अरे चोर ना लइ गए, तोहरे मामा लइ गया। चला ठीक है नानी, कहा तही। हाँ। चला जात ही गाँव ना, हम तनी घूम आवा। लोढ़ैया हरे यहाँ कि यहाँ? सब देश परदेश रहे लागे लोढ़ैया। अरे जा घूम आवा, कतौ अनवादी जी के हाथ फेर के चला आया। आई गया। हाँ, जा। चली घरे। ए, एमन तू एमन न खा, अपन अंते जा, ओमा तोड़त अहिया। एमा हाथ न लगाए। आए बाहरी तो आ का सोना चांदी भाई ना, एमा हाथ न लगाए, इहाँ सुबेरे समझूटा है। कौन हाथ न लगाई, का बा, हाँ? हट जा, हमारा। हट जा ना भाई, का बा? अरे अब आई हम अपने भैया को चल बतावे जाते हैं। छोड़ दे बे। अरे ज्यादा। भैया के अपने भैया के बुला ले, चाहे भौजी के मारे लागे। अरे यार। इनका बताई ससुर के नाती के हम मारे हैं, गिराए के यहाँ कट गया है हमरे। ए बंदे, ए। इनका हम ए, रुक, रुक। का बा, का बा, का बतिया, का कुछ ना बा? भैया, हम बाहर खात रहे हैं। हाँ। ओए भैया राम के जौन बहने आया है, हाँ। हमका यहाँ गिराक मार रहे हैं, माटी ओटी लाग गया कुल, वहाँ खेते में है। उनका ई मजाल कि तोका हाथ लगाएन है? हम कुछ उनका बोलबो ना करे, हम कहे कि अपन तू बैर अलग से तोड़ा ना। बतिया का रही? कुछ ना, बैर अकेल खात रहे बस हम। तोहार गलती ना है ना? ना, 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 चलो पूछ ले जाए इनका, आज हम बिना मार डाए, आज हम रुक तो बताई, रुक, चल तही रुक। हुआ है कि ना, ना? बाटे ना भाई, भाई कहें जेकर लिया के आवे, को लिया के आवे, डर ना पड़ी है। भाग ना होए। भाग का जाइए? हाँ। बैर तोड़त रहेन है। चलाओ, चला। अब आज इनका हम बताई दे। इतनी बड़ी इनके हिम्मत हुई है कि तोका मारेन है न तहिन। गिराए के मारेन वो। वाह, खात बाटन, वाह, वाह, वाह। वाह, भगा, वाह, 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 वाह। भाग के चला, कहाँ जाबे? पकड़ तो भाई, पकड़। वाह। भागा, जहाँ तक भागी कोई भाग के कहाँ तक जाबे? अरे हम तोहरे घर छतिया चढ़ गया बे, जनते ना तू आवा हमका। इनके घरे चला आवा। माई, का? कहाँ आन होई? कहेन तो कि साइकिल लेन प्रताप का, कहेन आधा घंटा में आवत है, माई आवत है। खाए के घर में कौनो काम ना करे की कहिए। और गाँव में नेसका काजे नहीं कहाँ पे वहाँ। का बा, का बा? का भा रे? का भा? हमारी ही नहीं। रह जा, रह जा। मरबे ते, मरबे ते, हाँ? मरबे ते, मरबे ते, हाँ? काहे मारे हैं? काहे मारे? हाँ? काहे मारे हैं? काहे मारे? हाँ? ए, हाँ? तू इतना बड़ा दादा बन गया है? हैं? का मारे? मार के भाग हम। काहे मारे? हमारे भाई का काहे मारे? के मारी? ए, नहीं मारे, नहीं। शांत रहा पहले, ज्यादा चिल्लाया जिन, यहाँ घर दुआरे टेर्राया जिन। शांत रही। क्या दे, अनुवादी के होंगे? अनुवादी ना भाई, हम खात रहे, जाए तोड़ लेना, हम बिल लेना। रुक जा, शांति से उहे बतिया बताऊ ब्या। अरे लाठी ले ले आए हम। के है लाठी लेके आए? ए, धर के अरे, चाबुक वाला हाँ, दाब दे रहे इनका पहले ना। उठा ले, कहते हैं। लाठी दे। वहाँ देखा हो। लिया पहले तक, लिया। खदेड़ ले आओ, लाठी ले, लाठी लेके आए। भाई दे, आई जैसे हाँ, भाई दे। लाठी हम यहाँ कहन, वही चले, हियाँ ना चले, तोको बताते ही गाँव में। का बतिया भाई यार, ज्यादा। बतिया का बात, भाई खा कर हम मारे हमरे भाई का। ठीक है, उनका धक्का ना दे। हम का अरे रुक जा भाई, शांति रहा। का अब हमारे ने? हैं? महा मार ना पाए, भाग ली। भाग लिया? हाँ। भाई हम खा गए हैं। हाँ। खेलेन हमका पहले। कहो। हम तोड़े रहे थे, मत जाके बिने लागेन। का बिने ढेर गिरी रही, हमका का पता भाई, इनका हमके जा तोड़ ले। ओकरे बाद तुरंत हमके अच्छा भाई साहब, क्या है? मारे हैं। का पहले देखा? हे! इनका समझाए देना अब है। रुक जा, एक एक जने बतावा, जे 10 जने बताओगे का, तू बताओ पहले, का बात क्या है? का बात क्या? हम भाई तोड़त रहे। हाँ। ओकरे बाद हम, वो गिरी भाई। गलती है क्या? गलती हमार ना, ये पिरात है, हमरे कुल लाग गा। पिरात है तो तू बैल गिरी तब का बताऊ क्या अगवा? बाहर हम तोड़त रहे, हाँ। ओकरे बाद बिने लागने इनका कहबो भाई, हमके अंते जा तोड़ ले। ओकरे बाद ना माने तो हमका ठेल देन। रुक जा भाई। हमका ठेल देन। अच्छा। ठेल देन। ठेल देन, ओकरे बाद गिरा के मरबो भाई। तो अब एनसी है बताओ, ओकरे बाद ये भाग गए। ठेले न मारे ना ठीक लगे ऐसे। कहो मारे, हाँ? हाँ, मैं तो ना मारे। का लागा मार नहीं पाए हैं, ये देखा मारे, मैंने जान ले। एक मिनट यार। बहुत गड़बड़ हो गई, जान लगा का। इनका हियाँ गुंडई न चले, जहाँ कहें हुए गुंडई चले, बताए दे तो का हम। कह दा कि अकेले लड़ लेन, लड़त हूँ। का करे भागे थी? हम कहा थे अकेले लड़ के तू ही लड़ ले होते। तो तू काहे बरे भागे, हाँ, जब लड़त रहे तो? यहाँ पोखर से आया हूँ, लाठी हम उधर, ये लाठी का यहीं धर पहले, ज्यादा चिल्ला जिन, और तू का करे जो उनटे ऐसी मारपीट के? बतावत तही बाहर गए खाए तो ठेले लागे। बैरिन यहाँ गिरी रही, अगर खा लेहन दुई बैर तो का हुआ तो हाँ चला गा। राहु, हम कहत ही अंते तोड़ सकत रहेन हैं। हम कहत ही बैरिया लिखी बा तोहरे नाव का। लिखी है ये। हाँ, लिखी है तोहरे बैनामा में। इनके तू रहन ना लेब, कबो हम ना लेब, कबो ना लेब, हमार नाती को रहन ना लेब। चल, अब की मिलिए ना, अब की बार वहीं इनके गोड़वा टूट जाए। तोड़ी जाए। एक चक्कर में जिन रहा, समझ गया कि ना, फालतू की गोड़वा तोड़ दो गया। एक चीज कहत है, अगर ननियोरे में बाटन, हाँ। अरे तई शांति से रहा। नहीं, हम का क्या ना तो बतात ही। बैरिन तो बात अगर टूट टाट जाए गोड़ हाथ ना, तो जिनका का करे यार? यार, तू फालतू अल्लाह टूट गए नहीं तो का करी हैं? वो तो समय बताए यार, हम कहत ही। आवा फिर लड़ लेना। अब बैठ जाए पहले ना, मारब जौन तमाचा बही। का लठिया, लठिया, ता लठिया चलावे खोए, दिन धइले कौनो दिन, चला ले। कहत ही गाँव रह गया ना कि नहीं रह गया, तो सबको पहले ही बतावा। निकार देबे तू। गाँव बाटत है, शांति से रहा, ठीक है? मसा टिका। इनका समझाए ले बस। तो लड़के एहन होई गे बैरी के बरे भाई झगड़ा। हाँ, तो मारे तो ही जाए, पूरा मारे एकदम, एकदम हड्डी हड्डी पिराती है लाठी लेके अपना है, बताओ तो हमारे भाई ने का। दुई बैर अगर उ खाई ले, तेनहु संतोष रखे के रहा है। संतोष ठीक है, खा लेते, लेकिन ठेले नहीं पहले नहीं पाया, तू बस जान ले, मारे होते तो हम अरे जात्या मार ना पाए, अबे आए हा उनका सही देता है, मार दिया। फिर मिलिए। का वो दूध पे है, पानी पे है? ये यार, तो आज हराम गई ना, ज्यादा दिन तक ना चल मार ले बे। फालतू ना बोला भाई। हाँ। समझ गया कि लाठी डंडा दोबारा दुबारे लइके जिन आया का, बताइ देते हैं। वैसे करिए फिर आए दोबारा ना, चलाओ चली, यहाँ इनको अरे तो वहीं जाओ न पउबे आइए। बैठा रहो। बैठा रहो। उनका कहते चला जा, खून गरम होता है। भागे तो हाफत कहीं। रिश्तेदार हैं, इनका समझा लेना है, हम तो छोड़ देते ही, दूसर के ना छोड़े तो बताते ही। तू जा यार। अरे जा तो है यार। दिमाग खराब के यहाँ। हमें दोबारे आया जी लाठी लेके। बैठा पहले, दूसरन के जिन बतावा। बैठा है मुर। बैठा, करे। हाँ। का करे ओसी मारपीट के है? अरे तो मारा तहाँ के मार खाब। तो तू पहले मारे हा? पहले वो ठेले तब मारे। भले मारे हा। हाँ, भले मारे हा। भले मारे सा। जो कहे ठेलन बैरी की ताई, भले मारे हा। भाग न होई तो मार डलते न। अरे हम कहा तही तुहू सही देती हा बिना मतलब सही न दे, का करी उनका हम काटी? नानी, भैया। गयन की यहाँ। जा, जा। जा। और जाया जी, हम बता देता हूँ, ननकीला अकेल पहिए मार देंगे। हम बता देता है। ओहमु जिन जाए आप। हाँ, ना जाए। हाँ, न जाब, न जाब। तू इतनी बेरिया मौते मान यार खाया, हमरे जात मान कहाँ चला गएन है? कहेन जाई माई घूमी आई, लोढ़ैया भोगैया के हियाँ, कहे जा, ना जाने कि कहाँ बैरी में है। तू हियाँ दोस्ती जिन बनावा, आए हुआ यहीं घरे कायदे से रहा भैया, हाथ जोड़ता ही। बैरे खात रहे, होइन के झगड़ा, का हम जानत रहे? बिना मतलब के जोन ते। लड़कियाँ हन बाजी हम कह दी बांध के राखा बे हन की डर को मारा। का करबू? बांध के राखी। कुल लाठी चलवाबू? लाठी चल, बैरिन से वा खाए से। सीजन की चीज या ओमा। हाँ, भले खा जा। तू जितना मुँह लटकाए बैठा है ना, हम तोहका जानित कितना तू बदमाश है। नानी, भैया। अब चला जा, अब हम अच्छा, चला, बोला जी। नहीं जाया जी तू। बोला जी, हमारे नाती क्या? उहो मारे सो वो मारे, हाँ, बरोबर या। हाँ। तू का जनबू, हम जानित हन का। का जानत है? अब, अल्लाह, अब लेकिन तू कतो जाया जिन, बस इहे इतना जा। तोरे पवादा चली, हम कुल गाँव भर में लाठी चलाई। अरे, अब लड़के हम कतो जाएंगे, चला, बोला जिन का। वो खूब घूमे, हम बांधे रही। चला, ठीक है, बांधे रहा। हम कतो तनिक आधा घंटा गए नहीं, मारा तू सबे। अरे नानी, अब का हम जानत रहे मारी है हमका? हाँ, नहीं जानत रहे हनी तो जाने नहीं है कि ननियों में आए हैं, हुरिया जाए घर के। बहुत संकोचाए ना, एक का हम तो चला जाते हैं। हाँ, चला। देखा तो नानी कुछ मामलिया हो, जाओ खाओ ले। गुस्सा ना वैसे भाई। का गुस्सा ना, तू जा ना हो, लेके खा ले, जा। जा ना करी है, जा तू खा पिया। ई ऐसे रही है ना, ते हियाँ रोज झगड़ा करवाए रही है, समझ गयो? कतौ न झगड़ा करे, बोले ना कुछ। आए बा घर जीजा मारे पीटे यहाँ आओ। ये भाग के जाएगा तो कहाँ जाए फिर? अरे जाए के मतलब का, इनका समझाओ बुझाओ ना, ते तो जौन तो सोझे, अब ओका मारेन है, बतावा, ओका गिराए के मारेन। तो काऊ न मारे होए का इनका? हाँफत रहन देखे कैसे? तू तो रहबे ना भे जब हुआ तो। अरे ऊ का जीतेन सी, एका तू कम जानती है? अन्नवादी बाई का? ई मजे के रद्दी बा, हियाँ जब छोट के रहा तबे से एका जौन का एक मिलक मार दे रहा, मूड़े से खून बहत रहा, ढेला मार दे रहा। ओकरा अन्नवादी रहन है? तू का जानती है? तबे तो हुआ घरा जौन तो जीजा दीदी परेशान हो जात हैं। चल, समझू? ठीक है, जब बड़वार हो गया, हम अन्नवादी उतना न करिए। न करिए, न करिए। माई बिल्कुल ना ओकर गलती मनती। कहे है कि जौन की एका कतो जाए जिन देहु, यहीं रहे देहु, यहीं रहे घरे बस। हाँ, तो बोलबो जिनका नहीं, माई का तो सुन लेंगे ना, दिए कहीं हमर नतीवक बिगड़त हैं, दोनों लगाए यहाँ। नतीवक का बिगड़े के? हाँ, बिना मतलब के एक ठी होड्डा रोप लेहन। वो ठीक है, लेकिन अब का करबे? अब भाई माई सुन ली है कतो ना, तब और बोलिए हम तो इनका, तो कितना बोलिए, हमका बोलिए। अरे कतो गए उन्हन पाई जी यहाँ अकेल, तनका मारबो करिए तो। ये आए बात खवावा के पड़ता है, दिख मारा और से पुरपुराता हाँ। पुरपुरात हाँ, दिमाग खराब कर दे भाई। अब एक आजे आए ने, आजे मारेन। जाए दे उनका नात क्या कुछ बोला। लोहवा के धार चलाए देहन। चला देहन, चला देहन। का कही हम, का न कही। ननियौरे में लड़किया उ का बही। अरे अब इतनौ न ननियौरे में उपद्रव मचाए दे, इतनौ न बदमाशी करे के चाही। मारा, अगर मामी मामा मारे, नानी बोले, तब मनई के बेकार लागे। गाँव देश के मनई क्या? आए बा नतीवा मार चरचरात के हैं सभे। अरे छोड़ा, चला। जाए तो कुछ बोले बोला ना ने। माई, भाई। हम जात ही आलू खोदे, प्रताप खा वो ले पठाई दिहू। जा, ठीक है, हैं? पठाई दे। हम बोरिया उरिया ना ले जात है, ले चलाएंगे। ठीक है। अरे यार, पागल है का? हमारे ही मामा के यहाँ पे है। हाँ, चला बात कर। आलू बंधा के हइयो ना, ना तसला लाई चलता है, महुआ भी नहीं खोए 10 दिन बाद। ई का वाला जाता है? पूरा तसलन के लेके चला जाता है। ले जाइए। बतावा, का जनी कहाँ सबेरे से घूमत हैं, एक दाईं कुदार हेरी, फिर इनका हेरी, पूरा गाँव में घरे ओ घरे घर घरवा देत हाँ। अब कहाँ कहाँ हम जाई हेरे, थक तो गए। अया भैया, ई तो हमार के अलुइया कुरै देहे आई हियाँ। का थे भैया? अलुइया तो हम तसलवा में धरे रहे, भला हमार तसलवा कहाँ चला गवा? ए नहीं केहू के देहे होइहैं, आज आवे बताई। देखत अब एक सामान नहीं बनवै के है, सब मारत ही घरे के विनाशे करत रहत ही, कमाए के खी बनवै के होत, पता लाग जाए इनका। का बा भौजी चरचरात हैं? अरे यार, जनता नहीं, हम साल 6 महीना में आई थे 2 दिन का, तो बार बार इनका इहे काम है, और कोनो काम नहीं। यहाँ बताई तो काम का भा? ई तसलवा के का दे दिहा? हम के का दे दीन तसला? हमका का पता तसला कहाँ है, का भरुआ कहाँ है? हम के का दे देबे, के का चिन्ह दे? का होई गवा, दानी बहुत बड़का बना रहा थे। अब हमका का पता का होई गवा? अब जहाँ धरे रहा हो, वही होए। तो कहाँ लकलकात रहा था, तोका घरे दुआरे न रहे के चाही? भौजी बहुत यार, भैया तोका बिगड़त ही है। अरे यार, जनता नहीं हुए हाल यह है, साल भर में 2 दिन के आई तो सोची थे तो यार दोस्त जितना हम मिल ले दे, बार बार देखा था, चन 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 लगाए हैं, ये बिना मतलब। भैया, जौन सामान बरन बनाए रही थे ना, 2 दिन के आवत ही लीप के चला जात ही। अरे भौजी, कमाते नहीं है, बनवते नहीं है, तो तू इनका खामखा बिगड़त है। अब हमका का पता तसला के का दे, यहाँ कहाँ धरा है, हमसे का मतलब तो है? तोका घरे दुआरे रहे के चाही कि ना रहे के चाही? अब हमका, तू कहाँ गए रहो? तू तो देखे के चाही। हम एका रखाई कि हम कुदाल ले आवे गए। अब हम 2 दिन खातिर आए तो हम एका रखउबे, एका तोहार जिम्मेदारी है तो। ये हमरे घरे से फोन होता है। कहा थी भौजी? हाँ। तू फालतू है भैया के चरचराती है। हम कहती 4 दिन ना घूमे टहरे द्या, का इनका तू देखू देत केहू का? अरे हम कहे बहुत दानी यहाँ दे दे हुई हैं। अरे तो हमरे साथे घूमत हैं सवेरे से। तो इनका घरे रहे के चाही कि ना? यार भैया इनके तसला यार हेराई यार भैया मार बिगड़त यहाँ है, इनका के तो के दे दे यहाँ। अब हम सवेरे से हमरे साथे मिल घूमत ले हैं। इनके साथे यही कहती हैं तसला दान कइ दे यार, बड़का दानी यार। भौजी तसला भैया केहू ना दे यहाँ। तो? तसला आपका चोरी होइ गया है। के चुरा लेगे भैया तसलवा? अबे तक तो चोरी नहीं होत रहा। भैया राम घरे रिश्तेदार आए हैं ना। हाँ। उन्हें ले गए नहीं। अरे वो चोर है बसाए बाटे। पता है ना चोर है का है, तो आवत रहे ऐसे। देखा का भैया तू? अरे भैया देखे तो बतावत ही। बताओ ले। भैया, अब हम सामान पाती सब अंदर धरी। देखा तो हा कर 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 हमका लगाए यहाँ बिना मतलब। खामखा भौजी इनका तू बिगड़े लागू। भैया आपस में लड़ाई झगड़ा ना करा, कौन घरे चला जा, तसला मिल जाए, ठीक है? चलाओ, चलाओ। अरे उ जब से आया है जानते हैं, उ तब से मारे है यार, गाँव वाले पूरा जीवन यापन मारे है, खराब कर दे यार। अरे यार, हमरे भैकरे के मार दे रहा है यार, हम रहन लायक रहे, ओकरे घर वाले यार अन्न सहिन मारे दौड़ रहे फिर से हमका सबका यार। अरे, कैसे रिश्तेदार है यार? कैसे हमार तसला ले लेंगे? चला तो वहीं आज इनका हम बताई। चला, तू साथ चला। चला, हमरे आवा। ये इतनी आदत खराब ये है। चला, आओ तो बताई आज का। ई राम को मर्जी, घरे कौनो चीज रहे न पाए, इनके सबके मारा बतावा, दुआरे मुहारे कुछ पड़ा रहे, सब उठाए ले गई है। कहो। हाँ मामा। तू हियाँ बैठ के जौन ते मोबाइला चलावत हा, माई कुछ कही ना तोका खेते आवे क्या? हाँ? अरे भुला, ये हम कहे कितना है ये। कितना है ये? हम हुआ यार, पियास लाग रही, गजब मनई यहाँ। कहाँ गा रहा है? आए, हाँ, पी ले, का दी। अरे आए ही, अब तो पीन लेबे। कतौ का ना रहे, ही रहे, रोकत रहे, कतौ जा जिन, कहाँ गए? अरे खेतवा के बरे थोड़ी रोके रहे, तू खेतवा में जिन आवा। गजब मन। हम सोचे, हम कहे, वहीं जाब तो कहीं रोके रहा है, हियाँ सब कहीं तो कहे के। अरे यार, हम तो सोचे जौन ते तू तनिक हुआ तोका कह दिन कि का कतौ जाया जिन, तो तू यहीं आ बैठ गया दुआरे से, खेते तक नहीं आ पाया यार। गजब मने। चला, अब का करबे? तो मामी आवत तो वहाँ। मामी आवत यहाँ। खोद उठी का? इनका कहे रहे, माइक कहे रहे, पठाई दी हुए, कहा था कि हमका रोके रहा, कतो जिन जा, है ना, ले, एक धरे, हमका पानी लेता बतनी के। आज रोके रहा, तो ना जाना, अपन बैठा दुआरे। अरे, दुआरे बैठा, हाँ। चला, अब जान गई, अब आओ। हाँ। आओ। काम उम करे के मन ना कहत का तो है? अरे, करे का? हाँ, एकदम से उहे हो गया है। ये हाल ही है। का करता है हियाँ? का करे आए थे? अरे रुका रहा, रुका रहा। जयराम परदेसी। तो हियाँ व्यवहार जो कोई आए बाटे। का बतिया है? बतिया ई है, बतावा, हमारे आलू कुरे के तसला लेके चला आए। का? का? आलू कुरे के तसला लेके चला आए, और का? अरे इतना बड़ा चोर है यार ये। और अरे का? यार चोर चोर तू कैसे कहत हा बहिने? हम कहत है उ दुआरे से कतो गबे ना भा, हम एका रोक के गए रहे कतो जाया जी। अरे यार चुराए हैं। ना भाई। वो खेते में का आलू खोदे खोदे गए रहे, हम बोलाए रहे हैं तो जौन टई कहिस कि हमका रोके यहाँ। हमारे पास सबूत है यार। पेश करा फिर ओका। अरे बहुत गुण के हैं इनका, तू जनबे ना। ये ना। कैसे? मतलब तो हमरे घरे के हैं, हम न जानब, तू जनबू। देख ले का बा तोहरे गाँव में ये होए। हमार नात आए बा त केहू के मारत हा, केहू चोरी लगावत या नहीं लिया के रोजगार अरे, अरे, तो वहाँ अरे पड़ोसी, हम लिया के आए। ए, तोहरे रिश्तेदार तसला उठा ले आए। बहने हैं हमारे। हाँ, हो, पनिया ले पी ले। लइ जा तू पनिया पी ले, ई देखत क्या जो नाटे एकदम से हम बुझाइ के पियास हमार। मामा। मारा पाए तू तमाचा पाए खींच के। तबे सही से लड़बे, सब ढेर जने हैं। जब देखा तब ढनगत हाँ। शांति से खड़ा रहे, हमें दुआरे नहीं तू निकल लिया। समझ गया कि ना? अरे तै चोरी इनका तनी हमहू ठेलत बताई हम रही। कहत हई हमार नात चोर है हो। चुप रहा, अच्छा माई तू चुप रहा। काहे केहू कहे? ये चोरी करत ही माई, सीना चोरी करत ही, हमका जनती नहीं। तू हम उठा ले जाई। नहीं, तू हम उठा ले जाई। आया मैं ना तो तसला उठा लाया हमारे। देखो तू। हम देखे नहीं। तब कैसे कहत बिना देखे कहत ही। सबूत है। सबूत तो है तू ही पकड़ू का है ना? सबूत। अब ओए, दिखाओ। ओए। रुक जा, रुक जा, तू देखू इनका। वाह, वो देखेन भैया, के, कौन भैया भौजी? के यहीं भैया भौजी? अरे, सही बात है, बताएं, कहें उन्हें रिश्तेदार लइ गए, तो हम आए भाई, फर्जी थोड़ी क्यों आए? सही, सही बताओ, बताओ। कोई लइ गया, का करबे? ए? हाँ। अब आए, अरे यार, भैया, बताओ तो बा, हमहू बताओ तो कोई लइ गया, हमारा पहले उनका पाँच छह हाथ। नहीं, काहे मारा भैया? बताओ फिर कैसे चला आया है यार? बताएं भैया, चला आया है तो बताओ तो उनका बुला लीन जाए का? हम कहत हई, हमार नात जाए बा तो शहर में उठे बदनाम बा। हम एक बात कहत हई, सीधे सीधे तो कह दे बस तसला। तो हाँ आटे? हमार ना आटे, भौजाई के आटे, ठीक है? अरे तो चल, बता देत ही। अब हाँ मार दे, हाथ मारा वही। रुक जा पहले यार, तू ज्यादा जिन टेर्रा, समझ गया, पकड़ा बांधे। अरे पड़ोसी रुका रहा यार, झगड़ा जिन करा, हमार तसला वाली बात यह 110 रुपया के तसला यार, ओकरे खातिर मारपीट करबे यार। रुक जा पहले, तू देखू हूँ चोरावत? हाँ, हम देखे ही। ए, ना देखी, हम बतावत ही यार। वाह, वाह, गाँव का आदमी इनका देखी चोरावत, गाँव का आदमी बताई तब हम सब आए। यार, उनका बुलावा फोन कइके। तू ज्यादा काहे के बरे पीछे हम यार। देखइहे मार भाई हम मार नहीं तो का हम बता देते, तू का हम सुधार देबे अगर हमसे अगर पंगा लेबे तो। का परदेसी, काले दुई भाई लाठी लइके आ रहन हमरे भाई ने मारे बरे। बैरिक पवादा, बैरिक पवादा। समझा? शांत रहा, दूध के दूध, पानी पानी के देते ही। हेलो, हाँ, हाँ, रामचंद्र भैया, कहाँ बाट्या? अरे भैया, पिचाल हुई है यार, तै चला तो नहीं भैया राम घर तो। देखा इनका? जल्दी तू आओ, जल्दी। जल्दी बुलावा इनका। अरे ना भैया, लड़ाई झगड़ा मामला अटक गा है यहाँ। ना निकरा तसला त जान लेहा फिर आज का होए, जे बताए हा, ठीक, ठीक है, आओ, आओ, जल्दी आओ। आ तुहू को ना छोड़, अब इहो आवत है भाई, पता लाग गया था, ठीक है, कितना दूध धुला है ये। हाँ, तो आवा ही है ना, देखत ही। तो का हमार सब भाई ने चोर देखात ना काहे से? हाँ, बहुत कहानी रचे हमका डरा दी ढेर के। हमार चोर ऐसा हो। एक चीज है। का? 1.5 साल बाद हम आए हैं, जैसे गौना पहिले रहन, वैसे आजो आ। त का जानता है बदलाव होइ जाए, इन्हें सत मनई रहे ना, त एक एक घरे में दू दू घर कइ दे। ई बहुत रद्दी बा, एका हम जानी था। अरे यार, हम कहा तही गलत काम करता है तो बताओ, बताइए, मदद ना करिए। काले से इनके ऊपर हमारा खून खौलत है, लाठी लेके आ रहे हैं हमारे दुआरे। अरे राम जतन भैया, बतावा। का भैया, हियाँ आवा, ई बहुत लड़किया सीधा, हाँ, ई जौन बोले के बात हम मान ले। का भैया, तसला चुराए इन्हन का? हाँ चाचा। आ देखो। ऐसो का भा? हम जात रहे रास्ता से, तो हम भैया के देखे, जात हाँ, तो अचानक रुकेन, कहें तसला उठा लेंगे, आलू जो रही तब तक लेके चला। देख लिया। हम कतो यहीं बैठा, हम कतो गबे ना भाई, फंसावे सब प्लान यार, झूठ बोलता है। ठीक है भैया, तू जाए, प्लान बनाए हैं, कुल मिला के इतना माना हम कहा अब सही से बताओ। और रही बात हमार, हम घरे चला जा। घरे चला जाबे, पहले हियाँ के बतावा। इनके भूत माई रुक जा, तू बोलू जी ना, आज हम तोका बताइ देते हैं। नानी देख लिया। हमारे नाती के हाथ जी लगाया, जी मारा। तू चला पहले। ना, हम ना मारा जी। नहीं। अच्छा, पूछा ऐसी तसला लाए बा कि नहीं? हम पूछ ले। हाँ, पूछा तू। लेकिन उहू मारेगा, और इहू मरबे, हमारे जितबे त न मार। हाँ, तो तू पूछा ऐसी। लाया हाँ, तसलवा? भैया, भैया, बता दे। चला तू हमू पहले। हाँ? पाँच रहा। हाँ। लाए बाटे? हाँ। का करे लाए है? महुआ बिने। महुआ बिने पड़े, अबे महुआ, महुआ तो ना है ना। मारा जिन, मारा जिन भाई, रिश्तेदार हैं, मारा जिन। कहा तो है मारा जी हमारे नाती। मारा जिन। नाती, तोहार नाती ही फौजदारी करवाए दे यही गाँव में, समझू कि नहीं? फौजदारी नहीं, हम दे देबो कर तसला फसला। जलाओ, कहाँ बा तसला? रुक जा। दे देबू बूढ़ा तू। का लइ गया तोहार झुलनी नथिया? हाँ, कुल उजहपट के हम छोड़े अच्छा भाई, हाथ जोड़ता ही, इहे सहूर आ जौन अपने घरे दुआरे से खेदा। हाँ, इहे खेदा। ले आया ना, तसला वो लाए हाथ दे, जलाओ, जलाओ, तसला कहाँ बा? जलाओ। गजब, गजब। हमरे नाती कहाँ बड़े कइ देत हैं। अच्छा, चुप रहा। काहे कहीं? कहो चाचा। ए चाचा। ए, देखू। देखू, या। करत क्या? अरे ले भैया। चाचा। अपन तसला मुँह का भाई? अरे यार, का करी, हम हाथ जोड़ता है भैया, गलती होइ गई, हम जाए दे। हम सबे गलत ना करी थे। आ, भाग जा हमारे दुआरे से। जा पाए। चल दे। जा, जा भाई। हमारे दुआरे का करे आई है जी? ना जाइए भाई। जाइए करबू का? बस करा माई। जाइए करबू का? जबरदस्ती कर जा तू। बोला जिन करा। जबरदस्ती ना हो। हमारे अच्छा, तू जा। क्यों लगाए यहाँ? जा। देख ले ना। हाँ, देख लीन, जा यार। तनी पाई गया का ऊ तो देख लिया, देख लिया। चला भैया, चला परदेसी, चला, अब का करी भैया, गदेला हन, गलती होइ गई। हाँ? ठीक है, चला। ठीक है, रिश्तेदार हैं, चला चला ना। ठीक है, जा भैया। सब ठीक है, गदेला अनुवादी होत ही, हमारा ना है। हाँ। जा यार। पड़ोसी हैं, कोनो फौजदारी नहीं करते, व्यवहार इतना चाहिए। पड़ोसी हैं, एको सामान घरे रह न जाए, पड़ोसी जुगवा। जा भाई, जा, जा। ई बतावा, इनका इहे करतूत रहे, हमका बतावा। नहीं, जाति देव समझा दे। भैया हो, केहू कुछ चीज दिलवा करा बेटवा, जौन कहबे तौन हम तोहका दे देवा करब, हम जात ही घरे। ना। कहाँ जात हा घरे? मारब जौन तमाचा भाई उल्ट जाबे। ना जा। मतलब नीके के बतावत तो तोहका खराब लागत है। घरे न जा देबे, हीरा जौन तोहका उ करे बेटवा, हमसे मांगा कर, हम दे देब। यही बिना हम ना जात रहे खेते होते। हाँ। खेते नहीं जात रहे, खेते ना गए तो हुआँ तसला चोरावे चला। करे का, हमसे कहते, हम तोहका तसला देइत। अरे नीक रहा तसलवा, नवा तसला रहा। देखो, हमें का बताई इनका, ये जानो कैसे सो रहा ना आए। नहीं। इतना बड़ा होइ गया, तोहरे अकिल ना आए ना, हम पूछत है। हाँ? अरे जा, अब ना होए गलती, अब घरे वहीं चला जाब। नहीं, जाने दे। घरे जाबे, अब उपाय जेके भैंसिया खोले यहाँ ना, तू लतियाए बल भे, का बताए देत ही। हियाँ तो हम ही बचाए लेत ही। अब समझा? के कुछ लावे। अब ना जाब। चल, अब ना जाएंगे। बेटवा, क्यों कुछ ले बुराई होत है, कि नतिया चोर है, है ना? चलो ठीक है। चलो जाए जब। हमरे बुराई बदनामी तू ना डराता है, मामक सब काव कहिए। तोरे पवादा हम चली सबसे जौन ते लाठी चलाई। अरे ये सोच के हियाँ आए है कि हियाँ ना बिगड़ा बोला जाब, हियाँ उहे हाल ये हम चला। अरे भैया, हमरे हम कहत ही तोहका हम बोले बिगड़े के, जब तू चोरी करबे यार, तो केउ बिगड़े बोले, थाना में बंद कर दे। गजब मनइया कहत ह, मतलब चोरी करा, और ओकरे बाद जौन ते बोले बिगड़े, मारपीट करा, बोले तो कहत ह हम कहियो बोल बिगड़त ह। अब कतो जाया जिन। कतौ जाए जी बेटा, केहू चीज न छुए के चाही। ठीक है? हाँ, ठीक। बैठा ही। खाबे कुछ? ना। ले आई, बिस्कुट उस्कुट खा ले। नाही, नानी। हाँ। हाँ। जा तू चली जा तू, जौन ते चिलबिला से रसमलाई लेत हूँ तू दे दे। ले आऊ तो हबे, करबे का? आयो रे माँ। रसमलाई, रसमलाई खिलाऊ अपने नाती, करबे का? हाँ, देखा हो। जा दे नानी। हाँ। सब तो हमारा गलती नहीं करी। ना, तो गलती नहीं ना। भले के आ तू। खेला खूब।